उठा, तई जल्दी जल्दी फेंक दे, नहीं समझ ले बड़ा काज होता है। अरे, अरे खात यहाँ ई घरे में तू कोचा ऐसा देखी बोझ नहीं उठाए पावत यहाँ। पहले ना हम उठा ली तो हुआ थी से। उठावा पहले काज कैसे उठावत यहाँ गिर गिर जात बा। गिरल तो तू या फिर अपने के नहीं, फालतू नहीं, जल्दी उठावा, नहीं तो फिर हम समझ लो देर होती है हमका। देर होती है। ट्रैक्टर पे जाए के है हमका, गाड़ी चलावे का। दुनिया भर के खाली नाटक करी है। बोझा उठावत ही ना, बोझा उठा पावत हो तो कहत है, एक थरिया खा ले, एक ही। ऐसा कर, ए, भइवन आवत हैं, दोनों भइवन के लेके करे, हमका देर होता है, ट्रैक्टर चलावे का बड़ी दिक्कत है, क्योंकि आलू बोवे के कहे ही हम। और जल्दी से उन्हन को आवत हैं, उन सबको बोझ उठाए दिए, दे दू अपन। हम जात ही, बड़े बहुत देर होती है हमका। ठीक है। हाँ, जल्दी से। कहले रहलिए कि आ जइहे लोगन टाइम से खेते, तब लोगन के जाए के पड़ी बुलावे बदे। नखरेबाजी शुरू हो गइल अब उनकर, अब उन्हने की पता न कहाँ से हम बुलावे जाए। कल भौजी का बा, भैया कहाँ गए? अब भैया गए ना, ट्रैक्टर लेके गए ना, तो लोगन का ना पूरा बोझा ढोवे के। पूरा बोझा ढोवे का है? हाँ, पूरा बोझा ढोवे के। No, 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 no. अरे, अरे भौजी, का भाई का देखा तो? अरे भैया, का बात होता? भैया, ए, ए भौजी, देखा ही का? का भाई का? का हो गइल? ए, उठ, दिव्यांश। ए भौजी, तू भैया के बोला, तू जल्दी। का भा? का भा? भैया देखा, दिव्यांश। का भा? दिव्यांश। ए दिव्यांश। दिव्यांश। अरे मेरे भैया, का भा दिव्यांश? अरे दिव्यांश, ए दिव्यांश। दिव्यांश। ए दिव्यांश। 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 ए दिव्यांश। ये नहीं का भा भैया? अरे भौजी, दिव्यांश? एके सांस बंद होइ गया होगी। दिव्यांश, ए दिव्यांश, दिव्यांश, बोलता हूँ नहीं है। अब का होई हो भैया, फोन ना लेके आइला हम। दिव्यांश। ए दिव्यांश। ए दिव्यांश, दिव्यांश, ए दिव्यांश। दिव्यांश। का भइल भैया? ए दिव्यांश। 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 ए दिव्यांश। दिव्यांश। ए दिव्यांश। भौजी, ए भौजी, हाँ। दिव्यांश लागत है गए। ए भैया, ऐसे ना बोलो। ए दिव्यांश, दिव्यांश उठा। ए दिव्यांश। ए भैया, चल जल्दी अपने भैया को बुला के लेके आओ। भौजी, भैया फोन करा ना जल्दी से। हमरे पास मोबाइल ना भैया, ना लेके आला मोबाइल हम। दिव्यांश। भैया नहीं आवता है। का बा मलकिन? अरे भैया, देखे ना का होइ गया दिव्यांश के। दिव्यांश। ये छोटे भैया का होइ गया? अरे तू सब जने रोवत जा, हमका फोन नहीं लगाए पाऊ। फोन लगावत रहे, नहीं लगा भैया। अरे चुप रह, क्या लड़का? देखा कहाँ? चला, अरे कुछ काम के तेका नहीं बताए। अरे बोझ ढोवत कह रहे हैं ना। हम तो बस अरे एक आदत तो हम जानी थे। एक काम बतौबे, तुरंते बेहोश हो जात है। तुरंते बेहोश हो जात है। काम सुनते मान बेहोश हो जात है। काम वाम करबे नहीं करती। तो भैया इनके उठाई नहीं ना, हम काम कहबे, इनके उठाई। रुका, देखा हम उठावत ही रही, तो सबके आदत जन्मे है, रोवत गावत ही दोनों जने हम लोग बैठा है। परेशान है कब से, का होइ गया, काम बतौते मान तुरंते गिरा ऐसे। अब बतावा, अबे पैरों नहीं ढोई गया, सब बोझ जहाँ तहाँ अरे रह गया। परेशान तो वही है ना इनके पीछे। चलो, हमका मत फोन कर, हम बता दे। रुका, चला लेटा पहले, लेटा, देखा भाई उठाए देते ही ये काम। देखा, एक आदत तो हम जाए कि काम चोर है एकदम। नहीं तो ऊपर दिमाग का एब्सेंट हो जाता। देखा भाई, ये तुरंते उठ जाई। वाह, देखिया, देखिया, तुरंते उठाई। हे का बे? का भरान तो का? अरे काम बता दे, अभी होशी छाई गई। काम बता, अभी होशी छाई गई तोरे? बच्चा। कब से हम भौजी परेशान है, तू हइयो आग चला गया। देखा, ऐसा काम दोबारा मत करे, ठीक है? काम करे के नहीं करे, तो मना कर दिया, ठीक है? हाँ, अभी होश हो नाटक जिन करा करा। ट्रैक्टर खड़ा करके हम भागत आवत ही। ऐसे करा हो, ए, चला, चला जा सबके घरे, शाम होती है, बिहान काम होई। चलो जा घरे पहले। चला, ठीक है। ए, बल्कि, चला उठा, लड़किन के लिए, चला, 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 चला जल्दी से। चला, आओ, चली जा। काम बताए दी, बेहोश हो गई। चला। जल्दी पेन से ऐसा नाटक फिर से मत करिए, ठीक है? चला, बिहान धोवत जाए, आज रह जाए। जा, जा। चला।